ए दुलहिन, इहाँ आवा। दुनिया के पतोह बाटिन है कि आनो के सामान हड़प के आपन कइ लेत हइन। एक ही हमार आइबे का जनी कहाँ से। हाँ? कहो उनके इहाँ गा रहा वो दिन बर्तनवा, एक ही टिफिन देहे हैं, ढक्कन उहो पता ना है, एक ही कटोरी दिहिन, प्लेट अंड के बंड देहे हैं, कुल रंग बिरंगा देहे हैं, मैचिंग छठ देहे रहे, गिलास देहे रहे, छठ तो दू देहे हैं, थरिया एक ही देहे हैं। हाँ? हम सबे रहे बियाहे गौने में देत रहे अर्तन बर्तन त नेल पालिश लगाए देत रहे, नाव गाँव लिख के देत रहे है। आ तू ऐसे थमाए दहू, बड़की थरिया नाय दिहिन, टोप नाय दिहिन, कप नाय दिहिन, और ये चार ठी ले लू, कह दू होई गे। हाँ? बिहान जाओ मांग के ले आओ, नहीं फोन कइ दहू। बिहाने मम्मी जी ये खतम है, मम्मी जी वो खतम मंगावे लगबू। ऐसे अतरे दिन सबके दे देबू। एको ध्यान लिखबू ना, अगली दाईं दिहू तो नाम गाँव लिख के देहू। दे देबू, एकरे बाद लेत के तोरे होश ही न रहे। कौनो भी बर्तन दे दिहिन, होई गे। अब कह दे हम तो कुली दे दिहे तोहरे दुल्हनिया के। रच के 2 मिनट घरे से बाहरे ना आइ गए हम कि कुल सामान तू सब सत्यानाश, बिना पूछे मते हमसे जिन देवा करा। हाँ, दे देबू, ओकर बदे मालकिन भई रहबू, टटौरा काढ़े का खड़ी हऊ, देह जरत बा देख के, जानू कि नहीं? कुल सामान उठाए उठाए दे देई, अंडे के बंडा। अब देखत हऊ बहिनी लोग, ये कटोरी एक थी, ये देखा, ये टिफिन दे है, एकर ढक्कन ना बंद नहीं किया। ए, तोरे से सामने देखा, ये दूसर प्लेट, ये दूसर प्लेट, ये दूसर प्लेट, ये दूसर प्लेट, हम मैचिंग छह प्लेट देहे रहे। अउ आइबे पाँच ठी रंग बिरंगा, गिलास देहे रहे छह ठी तो दू ठी आइबे, थरिया चार ठी लेगे रहे, एक थरिया आइबे, बड़की थरिया के पता ही ना आइबे, टोपे के पता ना आइबे। हाँ, लेके वो तो मांग मांग लेके जात हन, उनका तो पुरानी आदत हो, जानत हो को मांग मांग लेके जाई, ओकरे बाद दे भी दे, उनके होश ना रहे, अंड बंड दे दे, दुनिया की चीज चोरा चोरा वैसे धर के उनके घरे में बर्तन के ढेर लाग बा। और हमरे घरे ओरान जात बा। ऐसन ऐसन बिटिया पतोह हैं त का होए? बस अब मुँह फुलाओ, मुँह जिन फुलाओ, अगली दाईं से दिहू तो ध्यान से दिहू, नाव गाँव लिख के दिहू, जानू कि नहीं? ले जा, हटाओ हमरे आँखी के सामने से।